हेलो साहेब, जय हिंद। अरे साहेब, ये जान ल का बताए, बहुत परेशानी बाटी साहेब। मेहररुआ हमार हमरे माई पूरा गहनवा वहनवा लइ चली आए अपने नैहरे। अब ओकर बपवा मिलब साहेब, हाँ, ओकर बपवा मिलब। बाबू तो बाजार को लइ जात रहे, पूरा गहना हमार हमका लागत बेचे जात रहे। साहेब, जल्दी आवा। ए माई। समाज जी होई जवाब। अब कहाँ माई तोहरे बा? रोक ला। कुल तो कल जा। जा लिया के, लिया जा, लिया जा। चला। जा। जवन चाहत हूँ ना होए अब भाई। जा, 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 जा। मार तो खाली बेइज्जती करावत हूँ बस और कुछ ना है तू। जा, तो और हुआ। जा, जा, अब वो अपने घरे दुआर समझाए का जरूरत ना, जा। जा, लिया जा। चला, जा। ठीक है, जा। जौन गलती का अरे जा, जा, गलती कसूर का हो। चला। इतनी बड़ी गलती करे ना, और का करे, जा। का रे फुलवा? का है? आ गेली पोत के? लीप पोत के। ससुरे से लौटी आऊ? ए, मने ससुरे से आवत है, लीप पोत के आवत है? सब पता, सब पता बा, छिपावा जिन हमका। का पता है हमका, बतावा? अपने सासू गड़ाई दबावत रहे तैने। अरे, तोर आज छूटे ना, जैसे तोर यहाँ नैहरे में सहूर रहे, वैसे ससुरे में रहे, का छुटिया हुआ? अपनी के न्याय समझ के रखे है का? अरे, सब पता फुलवा, सब पता बा हमका, बगदाऊ जिन। बड़ा पता है तोहई। सुअरी केतनो नहवाए धो के तेल लगाए द्या, लेकिन उ लोटे किचड़ई में, सब पता बा। देखा, ज्यादा बोला जिन, चुपचाप निकल जाए से। अरे, हम निकलते हैं, निकलते हैं, तोर बाप बहुत सफाई बतियात रहा है। आज नी कब करंट आए है। अरे माई की, ये सरवा, इनमें करंट आवत बाटे। रुक गया, कटिया फंसाई में। अब भैंस लटका रहे हम आज, नाम नाम सत्य हो जाता है। ए, तोरी के। देखा नहीं, लाइट मार दे। देखत है, देखत है। और हो राम खिलावन दादा? ठीक है, हाय, का भवा? सुने तोहार बिटियो आई है, देखबो कहे फुलवा। हाँ, हाँ, आई है, घर है, आन लइया क्या है ना? अरे सब पता, सब पता बा। बड़ा बखान करत रहा बिटिया के अपने, हाँ? किस कि बखान? हमार बिटिया बड़वारे घरे कई देह बाटे, बड़े धूमधाम से बाटाई, हाँ, तो सुखे से बाटाई। अरे, एमन कौन दुई सक है? हाँ? शक नाई है? अरे, तू गोंडा उंडा हो गया है का? पीछे पीछे घूमत आए मुंह अरे, गोंडा ना है। अरे, एक दिन खड़ो बतला, ढंग से बतला खोई थे। हमका सब पता बा, सब पता बा। हटा, राजू चूतिया यार, एकदम तो कुछ ना यार, हमार कौनो कमौन करे देबा है, का आदमी का हुए? पहले इधर ये सुना। का सुने, या जा अपने घर से पहले। खड़ा हो जाए। का हुआ है? काहे इग्नोर करता है? का इग्नोर करते हैं? सुने तोहार बिटिया, तोरे समधिनिया के जौन है, गरीब भाई दे रही है। तोहका के बताया था? के हाँ? बताया था? तू जानता है, केउ जानत नहीं बाटे? अरे, राजू पागल हो गला है का तू एकदम? सुना, ओकर जवन सहूर रही ने, जवन सहूर यहाँ सिखाए रहा, वही जाए के वहू ससुर में दिखाए वही सहूर। का सिखा रहे? अरे हाँ? भैया, का सिखा रहे? हाँ? का सिखा रहे ओका हमार? बतावा, कोई मेड़ हमार काट डाल रही है। ओका के बतास, उ गटाई देवावत रही, पहले के बताओ तू। के बतास तोका? अरे, तू न बताऊबा, के बताऊबा करे हमका? के बतास, बताओ ना हमका। हाँ? लियाई का पुछवावा, के बतास है? लियाई का बा? हाँ। जहाँ तोहार बिटिया की फुलवा, हाँ? बगलिए हमार समधियान आ, यानी हमार समधियान ना है, हमरे बाबू के समधियान, यानी हमरे भाई ससुरार तोहार समधियान होई तोरे बाबू के। हाँ। अबले के गुनाह रहा, जब बियाह शादी ना भवा रहा है, तब केहू कुछ ना रहा। जब बियाह शादी होई गवा, तोहरे बाबू के समधियान होई, तोहरो समधियान होई के बाटे, बिहान तोहार सढ़ुआना होई जाए। अरे, हमरे भौजी खुदे फोन करके बताइन। का बतावत रहिन है? ये बताइन, जौन राम खिलावन दादा है न, जौन उनकर बिटियो है, हाँ। अपने ससुइये के जौन है गटई दबावत रही है। हाँ, दबावत रही। और कौनो का, और कुछ है क्या है? और कुछ ना है। दबावत रही, बहुत बखान रहा अपने बिटिया के, बहुत दबावत रही। बखान करत रहा ना। दबावत रही, जब मर्जी के तब दबाए, जब मर्जी के है ना दबाए, तो उसी का मतलब बा? मतलब का? तो उसी का मतलब पहले का बतावा। खेत देन तोरे बिटिया के लिए चला आया। के खेत दे के बियाह करे? खेत देन है? के बियाह करे अब? कहाँ करे बियाह? हम लियाई का, ठीक है? चला, इतना हिम्मत ना है खेत देही हो। सुना, तोरे ऊपर हमें की एहसान करे आई है। कवन एहसान करे बाटे तू? देखा, तोहार बिटिया मस्त खेत उठी बाटे। आपन एहसान। सुना, एक काम करा। सुनाओ, सुनाओ तू। अब तोहार बिटिया हुआँ बीते ना, खेत देहेन, हम ही कहत ही। अब उसी के बियाह करे ना, ओकर बियाह हमें से कह दिया। अरे, अरे, तू हमका बियाहवा करवाई दिन का बियाहवा करवाई। काहे गुस्सात है राजू? ससुर खाए करता जान बियाहवा कराई बाटे ने। तोहरे ऊपर एहसान कर दे, उल्टा दाई तुमका मारता है। चला जा, चला जा, बहन जी ने मार दिमाग खराब करा। देखा कि पूछे उछे ना, हाँ? हम बाटी में? जितनी गोरनी आई हो, खिया पिया, ठीक है ओका? तू जा, तू जा आपन घर देखा, खाए करता नाहीं बाटा हियाँ आए। अरे तू हमार चक्कर छोड़ा। जाता राजू, काहे हमार दिमाग को खाए बाटा तू? कहूँ पूछी न जाए उ। अब उ ओकर ससुरारे, ओकर जौन ससुरे वाले, ओकर लिया जाई ही ना। जाबा कि ना तू? अरे नहीं, नहीं, अब ये छुआ दे घर, मर जाबा तू। कब बखान करत रहा बिटिया का? खेद उठी। बुढ़ाई जाई ना, हुई लगे मर जाबा। जाता यार तू पहले। पूछे ना ओका। अब वहीं डाल नुकुरम तोरे वहीं आवाज मर जाबा तू। बहुत बिटिया के लेके चढ़त रहा है, हाँ? तोका लइ चली, तू खाइ देबे? अब कह जा, खेते तू खाइ देबे? अरे सुन ले बात, चाहो जौन करा, चाहो घरे जाए, चाहो जिन जाए, आ खेते को दिखाई जिन पड़ी, हमार मेड़, काहे, मेड़ हमार कटी काहे न दिखाए? तोहार खेत है? भले अच्छा बा, अच्छा बा। ई बुढ़ाई के मर गया तार बेटी। ए, ले, ले, तोहरे शादी बियाह होए ना, पागा ससुर के नाती, इतना बड़ा होइ गया, बोले ढंग हइये ना, के कैसे बोले चाही। लगी ही बहन बेटी ससुर बियाह करे चला बाटे। ये इतना दिमाग होए ससुर ना, आज कहूँ बढ़िया से नौकरी धोकरी करत होते। लेकिन एका सरवा कैसे पता चल गई हमार बिटिया अपने बूढ़ा क गटई दबावत रही? एकर मतलब जब एका पता चल गई बाटे, तो पूरा गाँव पता चल गयो होए हमार बिटिया अपने बूढ़ा के गटई दबावत रही ही। अगर हियाँ हमार बिटिया रहे, तो पूरा गाँव में बेइज्जती न होए। एक काम करी, अपने बिटिया चले समझाए बुझाए के भेज देबे, ना तो अगर हियाँ रहे, हमरो बेइज्जती न होए। ये आई देई, अब हमहिन के लगावे के होत है। बाबू हम यही हैं, हमहिन के बिगड़बो करी। ए बिटिया। का बाबू? तो चमुरावा। का भा? कहत है? हाँ। एक बात कही, बुरा जिन मानू। बुरा न मानी, बतिये का है बतावा? न मानो। देखा बेटी, बतिया इहे है। हाँ। जौन अपने बूढ़ा कटई ना दबा रहो हो। गोरा वाला तो ना, गोरा वाला। हाँ, हाँ, आए तो रहा है। आ रही है? हाँ, मौस तो मतलब कहत रहा, बहुत ताना उना मारत रहा। इहे जान ल, उ सार न, हाँ। पूरा गाँव हल्ला मचा दिन बाटइ कि जौन राम खिलावन बिटिया है, हाँ। अपने बूढ़ा के गटई दबावत रही है। हाँ। इहे जान ले बिटिया, हम नाहीं चाहत है पूरा गाँव मनई आवइ, हमसे पूछे कहो हो राम खिलावन, तहार बिटियवा काहे खातिर अपने बूढ़ा गटई दबावत रही है। बिटिया बस हम यही कहत है, हम तो कहत बाटी आराम से भाई समझ बूझ जाए, ई सब करब छोड़ दा। देखा बाबू, हम जाबो ना हुआ, हम वहाँ जाब ना तो हमका और सब ताना मारी हैं। देखा बिटिया, ताना न चोर मार, जाओ आराम से अपन गलती मान लो, कह दो हमसे गलती होइ गई, आज के बाद ऐसन गलती हमसे न होए, बस। बाबू, बहुत मार खाबे अगर जाबे तो। देखा बिटिया, कुछ होए होए ना, आराम से तुम जा, आराम से दमाद से गलती मांग लो, कह दो हमसे गलती होइ गई, आज के बाद ऐसन गलती न होए हमका, अगर ऐसन गलती हुई तो हमका दोबारा बताया। और बिटिया, ई सब करे तो कोनो मतलब बा ना, यही जान ला, जब तो तोहार बूढ़ा अहिन तहिन, जब मर जइहीं ओकर बाद तो कुल तू ही जिम्मेदारी थामे के पड़े। चलो ठीक है बाबू, जब तू कहा था तो हम चले चल। हाँ बिटिया, तोका जाए तबे ठीक है ना, तो ये जान ला पूरा गाँव वाले यहीं सब हमहीं से पूछी, तोहरो बेइज्जती होए, हमरो बेइज्जती होए, ओकरे बाद जाए के है वहीं तोका रहे के है और कहूँ जाए के ना के है। हाँ। ये खातिर बिटिया तुहिन दब के झुक के तुहिन रहा। ठीक है बाबू। हाँ। चलो। चला ठीक है, जा। माई गोड़ लागी। तू फिर आ गया वो हमार ढोढ़ा दबावे बारे। रंगो, आज यहीं हियाँ हमार गोड़ धरई। हे माई, हमका माफ कइ दे, गलती होइ गई, अब ऐसे गलती न करबै। कैसे गलती भई है? अरे हे समधिन, जाए दे, गलती है, अपन गलती मान, तनी माफ कइ देब की हमार। अरे माफ का कइ दे, जैसे आइन है हमार गोड़ मुँह धरावत रही है, कैसे कइ का दे? माई? होई गयो। पहले नहीं करा, पहले खाए नहीं करा। हाँ। पहले तो मुँह, अम्मा, अम्मा, ए मुँह होता। ए बेटा, जाए दे, होई गलती, होई गलती मानते हम सोया। नहीं, नहीं, गलती का, अब ऐसे गलती ना करी। कौनो मतलब नहीं आई है। नहीं। का भा? का? दमाद जी, समझा करा बात, गलती उलती अपन मानता ही, माफ कर दिए, गलती दमाद दिन कह के रहा है कि इनका अब लिया जाए, जिन लिया जाए, कहाँ लिया जाए? सुधर गई ना, वैसे गलती ना करी। ए, ए, सुधर गई है। अगर कुछ होए तो हमको तू बताए बस, हम, अरे! हम जिम्मेदारी हम लेत बाटी अपने ऊपर। ये परे मुँह से कहता ही ना यार, तुहिन कहे जाते हैं। हाँ, अब हमका माफ कर देबे, ऐसे गलती कबहू न करबे। ए भैया, ऐसन सील है ना, ऐसन सील है ना कि पीस के पी ले, केहू पता ही ना लागे। जानते हैं? गलती मान बाटी, हाँ, अपने तरफ गलती मान, अगर कुछ हो तो हमको बताए बस। तोका बताए, करबे का करबे? हमरे पे भरोसा बा कि नहीं? भरोसा लाख करी, लेकिन अब दिन हमार महतारी चली गई होता कि हम केकरे ऊपर भरोसा करी? हम रहे हैं। मोटू भैया, गलती होइ गई है, अब ऐसे गलती कबहू न करबे। कबहू न करब ऐसे। अब गलती न होए? नहीं, न होए। माई से माफी मांग, माई गोड़ धर। हाँ, धरा। माई माफ कर दे। अब का हमार गोड़ धर, का माफ कर दे? हाँ, जब गोड़ धरे कह दे। तब तो गटई दबावत रहू। हाँ। तू समझाई दे। चल, तब तो गटई दबावत रहू, आई ये हमारा गोड़ धरा। जाए दे माई, जाए दे, कहत बा सुधर गई, सुधर गया है। हाँ, जाए दे। चला ठीक बा, लेकिन ये अलगझू अलगझू वाला सिस्टम खत्म। हाँ, हाँ, सब कुछ खत्म। हाँ। कुछ ना। चला फिर चलते हैं। हाँ, ठीक बा, जा। ठीक, ठीक। पाला दी। खुश रहो, गोड़ लगी बाबू। पाला दी। खुश रहो। का रखा तो फिर चला खाना पीने बनावा, भूख लाग हमरे को। हाँ, ठीक है, चलते बनाए। जा। पीट दे, पीट मोट को तई का पीट। हे राजा तू बड़ा बनारस ता देवरे मजा मारस। मौका बहुत बढ़िया मिला है, केहू घरे आहे नाहीं। अइसन करी, पहिले गहने वाला अटैची लेके हम भागी। तो दिखाई न, नाहीं तो पता चले, हमका देख ले। भौजी। का भैया? ये अटैचिया लइके तू कहाँ जाता हुआ? कत्तो नहीं ना जात रहे भैया, बहुत गंदा भरा है ना। हाँ। इहे जात रहे पोछे ओछे। अच्छा, अच्छा, पोछ है, पोछ दे, पोछ दे, पोछ दे ने। पोछ दे। ए, हे अपन उ देबा? का? नहीं। हाँ। पागल ही हो का? अच्छा, रुका। गंदा भाई ने? हाँ, हाँ, साफ होई। साफ होई ना? कही? हाँ। एक धई दे, अब रुको। धई देबा? हाँ, धई दे। हाँ, हाँ, धई दे। बगल में भौजी ताला मार दे, ये मतलब बंद कर दे का। बंद कर दे। कौनो बात नहीं है, फिर से मौका मिले। और रहब तो यहीं, कहूँ जाब तो है ही नहीं, कौनो काम ही कैले हम। अम्मा। का? कहा तही, सबके गेहुआ भरात है, आपन काहे भराए? आपन भरत जा, सबके भरात बा, तू भरा। कहाँ है नो सबने? कतौ वही आपन बुला ले, भरा ले। हम तो कहती बोलाऊ तू ना, लिया जा तू खेतवा में भरा ले तू गेहुआ। तुम जाबू? हम का करे जाब? हम घर रखावत ही, हम का करे जाबे? उन्हीं सबके लिया जा। सही आई नहीं? अरे, अब तोहका जाए के चाही। अरे, का माई, उनकरे सबके रहते हम मेड़े में, मेड़े में आपन देखबू तब तब। उनकरे सबके रहते हम खेते में जाई, उचित लागत है, ना लागत ना। अरे। उन्हीं सब बुलावा। जा बुला लिया। हमइन बुलाई? कहाँ हम जाई है रंग? तो ठीक है, मैं आवाज मारत है। हाँ। कहाँ गया हो? ए मोटू भैया, कतो देखा। का भौजी? कहाँ गए तोर भैया? भैया? हाँ। भैया, भैया, भैया। ए भैया। भैया। ए भैया। कहाँ गए? कुछ पता अरे, नहीं। तो पता नहीं कहाँ चला जात का है। भबे? हे आ गया। आ गए। का भा? कहा तही? हाँ। सबके गेहूं भरात है। हाँ। आपन काहे भराए? अच्छा, हाँ। हम कहत रहे, हाँ, हम काल कहत रहे, भाई, चलो भियान भरे आई। हाँ। लेकिन हमार बात कोनो मनता नहीं अरे, करते। त आज चला, चला ना ससुर। अब हम आज ना जाए पाऊ भाई। कैसे ना जाबे? हमार मन ना आई है। उठा, अरे, पहले चला। जा भराइल भाई, चला। जा। जा भराइल। जा यार। अरे यार, हम पाइप ये फैला दे, तू खाली पिड़ियवा जा, बस चला। चला, हाँ, तो अच्छा। चला। चला। हे सुना। का भा? अम्मा को लिया दे ना। ए, त अम्मा का करे वैसे ही? अच्छा बतावा, ये पुरानिया यहीं, तोके सबने बताई है कुछ कि ना बताई है? ना, हमका से कुछ पता ही नहीं है। जितना इनका पता है, उतना तोके सबको नहीं पता है। अच्छा चल अम्मा चल। हाँ, लिया जा। चल। चल। हाँ, चला। अब खुश हो? अरे हम खुश के तक रहबे, हम तो कहते तू सने जा, हम घर रखावत ही। हाँ, तो रखावा घर। बतावत है। बहुत बढ़िया मौका मिला है, अब इनका सनिक भेज दी नहीं, अब हम चलती अपने मिशन पे। खुलता नहीं है, खुले। बहुत बढ़िया। केहू देखे न नाही त भाई बड़ी बेइज्जती होइ जाए हमार, हल्दी हल्दी भाग जाई। जल्दी जल्दी भागी भैया अपने नैहरे। मूड़ पिराई लाग हमार। अरे बिटिया, तू? हाँ बाबू, हाँ बाबू, हम। कहाँ तू एका पेटी ओटी लेके? अरे बाबू, पेटी न होई, अटैची है और पूरा गहना से भरी है। गहना से भरी है? हाँ। किस गहना से भरी है? एका तू कहाँ लेके जाता हो? अबे तू काल्हि गऊ, आज फिर चली आवत हो। अरे बाबू, जौन बात है, हम वहाँ अपना जाबे जानता है, इनमें कुल गहने गहना भरी है एकदम। अरे बिटिया, तोका हम का बताए, तोका हम का समझा के भेजे रहे, तू हमार खाली बेइज्जती करावत हो बस, और कुछ ना आई। और बिगड़ा जिन, आधा तू ले ले, आधा हम ले लेबे। जानता है? और अपने सब जानता है, करोड़पति हो जाए हो, करोड़पति। इमन का हुआ है? गहनवा, गहनवा है, हमरे बूढ़ा के ना, इतनी मोट मोट हंसुली, गोड़हरा है, हंसुली है, हेई है, हेया का है, अंगूठा का गोड़वा के जो नखी मोट मोट का ओका बोलत हैं। गोड़हरा? हाँ, उहा है। और हार जानता है, नौलखा हार है एक में। हे बिटिया। हाँ बाबू। एक काम करा। हाँ। जब तू लइके आइन गई बाटू, हाँ। एक काम करा, चला डायरेक्ट बजारे अब। चलो, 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 चलो। पैसा कौड़ी रहे, सब कुछ रहे। हाँ, हाँ, तबे कहा था ही अपने सब। चला। हाँ, और का? बैठी? रुक जा, रुक जा, रुक जा। बैठ, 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 बैठ। रुको, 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 बैठ गया। हाँ, चला। चले? हाँ। चला। कहो बाबू। हाँ? बजरिया चलत हा, मान लो केहू भेटाई जाए तो? पगला ये का एकदम तई? हाँ? सोनी से ना हमार पहचान बाटे, फोन लगा के उनका आधी रास्ता गोहरा लेबे। के का बोलौबा? सोनी के। कौन सोनी? अरे जौन सोनवा वाली बेचत हैं। अच्छा। सोनार के। अच्छा ठीक, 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 चला फिर। अरे त हमका जे एक दिन भेटाई गया ना, उठाई के पटकब जीव निकल जाए ससुरन, बतावा। इतना मेहनत से हम गोड़ ओड़ के भाई जोंधरी बोए हम, जोंधरी बड़ा भाली लूल गाय से रखाए, ये ससुरन आई आई हमार कुल जोंधरी तोड़ तोड़ ले चला जाता है। अरे जे भेटाई के ना, उठाई के पटकब फिर उनके गाड़ी जीव निकल जाए ससुरन के, बतावा ले। हे, अरे देख के चला, चढ़ाई जिन दे ऊपरे ऊपर। का हुआ है? ई फिर आएगी हो? क्या बाबू, इनका दिक्कत होता है इतना? तोका का दिक्कत होता है? अबे कब गई, फिर कब चली आए? किस कब गई, कब चली आई? चाहे जब जाई, चाहे जब आई। कहे रहे ना भगवा, कहे रहे ना, हाल हाल ही आई पड़ी बे। ओकर जब मर्जी के तब आ, जब मर्जी के हमारे लिया, जब तोका का दिक्कत होता है? ये दिक्कत ये होता है भाई, तू हमका दबाई दे रहा है। दबाए नहीं ने, तू जा अपने रास्ता बस। बैठ, बैठ। बहुत टेर्रा जिन, ई बतावा, अरे इधर आवा, ई सूटकेस में का ले आटा, इसी में? कपड़ा है। और का हुआ है? अच्छा, कपड़ा है? हाँ। और का हुआ है? हट ते, आज देर होत बाटे, कपड़ा जाके प्रेस करा, हटा पहिले। बैठ, बैठ, जा, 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 जा। बचई, राम खिलावन दादा, हमका कुछ दाल में काला ना आए, पूरी कुल दलिया ही काली जनात बा। चला, पानी के हगा पनिया में रहे, एक दिन उतरायत हइये। हमसे क्या? भैया, जल्दी, जल्दी चला। अरे सरवा, चल तही का ओलार के चली रे? नहीं, कदम जल्दी, जल्दी बढ़ावा। बतावा, इतना सोना, चांदी, गहना, गुरिया कुल लई भाग गई। जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम भैया, रोका जिन, हाथ जोड़त ही, बहुत इमरजेंसी में बाटे हम सबे। अरे, अरे, तू, राजू, तोका चीन्ह दे हम। हाँ, हाँ, चीन्ह। अरे, तू खिलावन दादा के दामाद हा का? हाँ, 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 नहीं घरे जात ही बहुत। और अरे बियाह हम तोका देखे रहे, ए नहीं साइकिलो में रहन ना? हाँ, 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 भाई, ये दे साइकिलो में नहीं का, का हुआ? ये बतावा। का भा? किस बड़ा परेशान हत गए तुझसे? अरे परेशानी वाली बतिया ये है, का बताए, हमार मेहररुआ, बतावा ले बात ना ये, वो सबे घरे बाटेन कि नहीं? अरे उसे घरे ना आई हैं। अबे तो हमका रास्ता में मिल रहन, जात रहन चौराहो को रही है। उनका बिटिया मत घरे हो। ना बिटियो आई, ना बाप हैं। बाप, बिटिया दोनों जने ने, हाँ। ऐसे साइकिले पे हरियर हरियर सूटकेस इन्हें अटैची लेके अरे, अरे भाई हो। भगा इतना बजरी को रही है। हरियर हरियर अटैची रहे। हाँ, हाँ। का बात आ? अरे, कौनो बात ना। अरे, बताए जा यार, बतिया बताए या हमहू कुछ है। अरे, हम हमारे वो आत्मा को शांति मिल जाए। अरे, हाँ, हमार मेहररुआ, हमरे माई वाले कुल गहनो वहनो वाले भाग गई हुए अटैची, हम धरी रे, कौनो हम गए ना। नहीं भाग गई? अरे, कौनो हम गए ना। अरे, तबै देख, तबै तो हम पूछे का वो बताउते रहे, हमके रोवा रोवा बताई। सुने, एक काम करा। हाँ? अबे 10 कदम का, एक बीघा आगे का होई, बस एक बीघा आगे। ए, मुर्गी सावत है हमसे। अरे, ये रोडी जौन घूमे, अरे, ओमेन गए, ओमेन। ओ मुर्गी? तू एक ही बार आया है। वो जौन और घूमे चढ़ा को, चढ़ा को ये रोडी है। ए भैया मोटू, हाँ? दौड़ावा यार। सुनो, सुनो, अब आवा, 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 दिखा दो, आवा। अरे दौड़ावा। बस बेटी, बाबू, जल्दी जल्दी चला। चलत है बेटी के पास, टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, बस पहुँचाइन वाला है। बस, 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 बस। अरे, अटै जी, छोड़ रे, अटै जी, अटै जी, अटै जी, अटै जी, पकड़ पहले। का बता? छोड़। पहले ई बतावा। हियाँ रे, हियाँ, हियाँ। का होवा? का है? ई कहाँ लइ जात हत गे तुम जने? घरे लइ जात। घरे लइ जाते हैं। घरे मुरबा के मुरबा? अच्छा, सब्जी लइ जात रहे हैं। अच्छा। अब पैदल जात रहे बिटिया हमार। अच्छा। हमके बेटी से सब सब्जी ले तो चली घरा। ऐसे पूछा कि कहाँ से लइ आओ तो काहे बिने लइ आओ तो काहे बिने भाग आए? का होवा? पहले तू ऐसे पूछा कि नहीं, तोहार बिटिया आई, अटैची लेके आई, इतना जल्दी से भाग आए, बिना बताए न भाग आए, हाँ? तोहका कुछ पूछे पछोरे के चाही कि नहीं? पूछे तो। का बताए सब? कुछ ना कहेस, कपड़ा है। अच्छा, कपड़ा है। कपड़ा यहाँ पे कैसा? जौने चीज के पीछे पड़ी है ना, हमरे महतारी गहना के पीछे, कुल गहना हिम बा। उ इनका मिल न पाए। अब मिल उल न पाए, अब इनका तो कुछ ना है। अब मारब ना, मारब ना, अब दुनू जने जाबे जेल, एकर मतलब। अरे का भवा? का भवा? घरे ना ले जाए, ले जाता है तुसे बाजार में, एकर मतलब बेचे जात रहा होबे। सब्जी ले जात रहे। सब्जी ले ना, तू काहे बिने तोहार बिटिया ये लेके आए, से का पहले बतावा। का पूछा? गलती करे है ये है। गलती करे है ये, तो का हमरे घरे ले जावे के चाहे, बाजारे ले जाए के चाहे, का पहले बतावा। सब्जी ले जात रहे। सब्जी ना, तू रुका रहा, अब्बे पुलिस साहब बताए। रहा है, दमाद काहे बेइज्जती हो? रुक जा, पहले चुप रहा। बस, बस, बस। बाबू। हेलो साहेब, जय हिंद। अरे साहेब, ये जान ल का बताए, बहुत परेशानी में बाटी साहेब। मेहररुआ हमार हमरे माई पूरा गहनवा वहनवा लइ चली आए अपने नैहरे। अब ओकर बपवा मिलब साहेब, हाँ। ओकर बपवा मिले बा। बाबू। पूरी बाजार कौन लइ जात रहे, पूरा गहना हमार हमका लागत बेचे जात रहे। साहेब जल्दी आवा, जल्दी आवा, हाँ जल्दी आवा। बाबू झूठ बोलत है। हाँ, तू कहाँ? जल्दी आवा, तुरंत, हाँ साहेब आवा। का आवत है। दमाद जी, बेटी आवत है ना, रुका रहा बस। अटैची पकड़ लो, रुको, रुको, भाग जी। रुका रहा बस, 2 मिनट रुका, तुरंत आवत है।